अम्मा, वहाँ मोबाइल देख लेबू ना, तोहार अँखिया लपलपाए लागे। तनी ध्यान से देखू ना, आन्हर होइ जाबू। देखतइ बाटी, हम ध्यान से देखत है, तू टेंशन जिन ला। मोबाइलिया बहुत हार्ड है। हाँ, हाँ। हाँ, अबे तू ना जानतू केतना हार्ड मोबाइल है। मोबाइलिया कहाँ बा? अंदर बा। अब पाइ गयो मोबाइल, अब खुश होइ गयो ना? बहुत ज्यादा खुश बाटी। चला अपने महतारी से का घंटा बतिया तू अब। काहे ना दिकाड़ू अस कहत हा, जैसे तोहर माई अपने बिटिया से बतियावे ना करते, तोहर माई कहूँ हियाँ घूम के, कहूँ हुआँ घूम के, घरन तो कहूँ बतियावे ना करते, कहूँ ऐसे ना पतोहिए सुन ले, जो रहा दुनिया भर के बात करे। अपने फोन नाई बा, लेकिन पड़ोसी के फोन मांग के अपने माई के लगे यहर के बात वहर करबू। हाँ, जैसे तू करते यहर के बात वहर। चुप रहा, ठीक बा, आवा चला। हाँ, चला। अच्छा, ई बतावा। हाँ? ओका हम बार बार कहे, बार बार कहे, हमका भैया कुछ छोड़ दे, पैसा कुछ कम ले ले, नाई कहे 30,000 से 1 रुपये कम ना करब, तू कौन जादू ओका दियो जौन कम कइ दिहसु? ओमे रीजन बा। कौन रीजन बा? रीजन जाने चाहता, हाँ? हाँ, बोला। हम ओका पप्पी दे के वादा करे हई। अरे, ते अगर हफ्ता मार देबे ना, बड़की पप्पी हो जाए। ना ते कौड़िया से कसरा हफ्ता मार देबा हमई। हाँ, तो ओका पप्पी दे के फ्री में ले ले हो तू। और कहते ना ओके लगे सोई हो तो एकदम दे दे फ्री में। अरे, धान देखता हूँ ना, अगर एक बार मार देबे ना, पाँच पाँच अंगुरी ना गाले में उतर ही आए। हाँ, तो हमहू मार देब ना, दसों अंगुरी उतर जाए। हाँ, चला चुपचाप अब। हे जानता, हाँ? हाँ। अब मोबाइल तो लइ लेहे बाटी। हाँ। एक काम करा, पंडित जी के सहेज दा, आज पूजा सुन लेवा जाई। अरे बड़का का तू ना यज्ञ करवा देई। यज्ञ करवा के तोहरा औकात नाई ना, पूजा सुन लो है बहुत बड़ी बात बा। नए नोखे मोबाइल लेहु, पूजा सुने चलता हूँ, ठीक बा? खर्चा में खर्चा बढ़ाबू। हम का कहत हई, देखा हम ना रील बनावे चाहत हई, यूट्यूब पे वीडियो बनावे चाहत हई, और हम सोचत हई मोबाइल के खूब बढ़िया पूजा पाठ कर लेबै ना, तो कह जान हमार वीडियो वायरल हो जाए एक दुई दिन में। अरे वही हाल बा, 20,000 के मोबाइल, 30,000 के, चला 10,000 ओका पूजा में खर्चा कर दिया। आवा जल्दी आवा, चल। जल्दी आवा। आवा, आवा। छोड़ हरामजादी, नहीं ते ऐस खींचत जना हम बैल बरदा भैंसा ही, हमार हाथ गोड़ एकदम जानता हूँ शुद्ध बा, काम करत बा, ठीक बा, अपने हाथे गोड़े चल लेब। अरे तो हम कहाँ कहत है तू लंगड़ा लूल होई गयो बाटे? ऐसे खींचते ही हो, आवा, आवा, आवा। हाँ तो बैल ही बरदा होबा तो में कौन बड़ी बात होई गई? अच्छा पर आवे 30,000 के मोबाइल देवाई, ठीक बा, मैं जब वापस कर जाऊँ। काहे वापस कइयो बा? हे स्वामी जानता, हाँ? हाँ, बोला। अबई ना, पूजा सुने के बाद तीन चार जगह से आप दर्शन करे। कहाँ जाबू दर्शन करे? मनगढ़ होई गवा, माँ बराही धाम होई गवा, शनि देव महाराज के दर्शन करब, और जानता बेल्हा धाम दर्शन करब, और बिजेथुआ चलब। बिजेथुआ जरूर चलब, ठीक बा? हाँ, लेकिन ना, माँ बराही धाम जरूर चले के है। हाँ, और सुना, जितना के मुर्गी ना, उतना के मसाला, ठीक बा? दर्शन करब, 30,000 के मोबाइल लेउ, दर्शन करब, पूजा सुनब, और गाँव खियाउब, चलिए, यहाँ एकदम दानी भैया हैं। अरे पगलेटाऊ, तू ना समझता। अगर मान ला भगवान के आशीर्वाद हो गया, तो हम एक ही महीना में 1 लाख रुपया कमाई लेबै। हाँ, चुप रहा, चला। हाँ, चला। आवा। हे सुनता स्वामी। हे सुनता स्वामी, जब बोलबू तो सुनब। का कर भी आवत हा? हाँ, जब बोलबू तो हमरे सुनाए, बिना बोलन कहता हूँ, हे सुनता स्वामी। तो जाइत हम चली जात है। आवा बोला। ते नदी गाड़ू काज सुन लेवा करा। बोला। जानता है, जा पंडित जी के बोलाए लियावा, जो ना है, हियाँ पूरा हम तैयारी कर ली पूजा के, ताकि सौकेरा पूजा सुन लेवा जाई। अब जानता पूरा गाँव नेवता का खियावे का, गेहूँ धोए बनवे का, चक्की भेजे का, आटा पिसाई के आए, तब तो कुछ होई पाए इंतजाम। तोहार मतिये मारे बुद्धिया भ्रष्ट बा, ठीक बा? 30,000 के मोबाइल ले लू, पूजा सुनबू, चारों ओर दर्शन करबू, फिर पूरा गाँव नेवता देबू, खियबू, मरबू, हमका बर्बाद कर देबू। हाँ, तो कब हो बताओ? ना सुनी पूजा, ना खियाई गाँव, ना जाई कहूँ दर्शन करे। अरे, कौनो बड़ा चीज ले तू, ट्रैक्टर उक्टर, गाड़ी ओड़ी, चार चक्का उक्का, तब कर तू निक लागत, ठीक बा? एक 30,000 के मोबाइल ले आऊ, चलिए पूरा गाँव खियावई। अरे, तो जौन हमरे काम में आए, मुँह यूज करे बरे ले, कोई ट्रैक्टर ला ले, का करब ट्रैक्टर ला? और सुना, पंडित जी के बोलाए जाता है ना, तो चला जाए, सूजी लेहे आया 1 किलो, चीनी लेहे आया, छोहारा, गरी, मुनक्का लेहे आया, चन्ना मित्र बनावे बरे दही लेहे आया, कुल सामान सामग्री जल्दी से लेके आवा स्वामी, जा जल्दी। और कुछ बाकी बे? और कुछ नाहीं बाकी बा। और आवत के गाँव में सहेजे आए नेवता। अरे भाई, अब तो कहन के परे, जौन तू करबो का भाई, मतलब हमें कहन के परे। तू बहुत अच्छा है स्वामी। हाँ। जा जल्दी जा। जाई? हाँ, जा, सौकेरे बोला के लिया पंडित जी के। हम चली जल्दी जल्दी पूजा पाठ के पूरा तैयारी कर लेई और सजावे जाई ली, बढ़िया जल्दी पूजा सुन लेई। पूरा तैयारी कई भय, लेकिन अबई नदी गड़ू पंडित जी के लियाए के आई नाई पाइन। इनका कहे रहे सौकेरे लियाए चला आ, ताकि टाइम से पूजा पाठ सुन लेई। अब हम सबेरे से कुछ खाए पिए नाई, जब तक पूजा पाठ सुनब ना, तब तक कैसे खाबे? भूख पियास ऐसे मारी आपन। नदी गड़ू। करे हे रे। का हुआ है? ई कुल का होत है? ई कुल का होत है? तोहार अखिया फूटी बा, तोरे अखिया मोतियाबिंद पकड़े बाटे। पूजा सुनबई आज। केथा के पूजा सुने तू बैठी हऊ है? आए पूजा केथा के सुना जात है, केथा के? सत्यनारायण भगवान के कथा सुनब आज। कौने खुशी में? मोबाइल लेहे बाटी या और कौने खुशी में? हे भगवान हो, मोबाइल के खुशी में पूजा होत बाटे। तब का? नाहीं बतावत या। मोबाइल जानत हो कितने के आटई? कितने का है? 30,000 के है पूरा। कहाँ पैसवा रहा? हमार मनसेधू देहेन, तोहर बेटवा नतिगाड़ू देहेन। हाँ, नतिगाड़ू तोहका तो भजाइन देइहैं, हम त कहब एक साड़ी लइ आवे के तो जुहातइ नाहीं। भजावइ ना, ना तो गोड़वा हथवा तोड़ देई, समझू? इहउ गति बाटइ। तब का? अब तू ज्यादा एम्मे कचाहिन जिन करा, समझू? देख, हम पूजा पाठ सुनत हई, ओम्मे कचाहिन जिन करा, रोज करत हू चलत है, लेकिन आज कचाहिन ना होइ चाहे, हम बताइ देत हई पहिले। एकदम शांत मार के बैठी रहू। अब हाँ, पंडित जी आवत है, कथा सुनही, आराम से हाथ जोड़ के कथा सुनू, राधे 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 जपना, पराया माल अपना कहत रहू। अरे, त एक दाईं हमहू के बताइ देहे होतू। तोहई का बताइ दे, तोहई जब गाँव देश से फुर्सत मिले, सोवा से फुर्सत मिले, तब ना तोहई कौनो बात बताइ दे। तू तो गाँव घूम के अउबू, सोबू, घूम के अउबू, सोबू, तोर पास इतना ही काम रहत है। चला ठीक बाटे, सुना पूजा सुनत हू बड़का। हाँ, लाली लिपस्टिक तो मार ओर के पहिले ही चली आओ, जैसे लागत रहन तोहे के खबर दइ दे होई कि आज जौन हमार पतोहिया पूजा सुनत बिया। अरे गई रहे फलाने खिए ना, एकरे मारे लगाए उगाए गए रहे। फलानन के आजकल देखौतिन बाटू चीर फार के। हाँ, त काऊ करी? हाँ, त काऊ करी? बैठी रहा शांत से, का जानी कहाँ रहिए, न उते होइहीं। महाराज, कब्बे से पैदल चलवावत है, जानते हैं, तू बैठे, अब चलाई हम। चुप रहा राव, कैसे कथा सुनाए के अपन परिवार चलावत है, तू हमारे एक साइकिल बा, वो तोड़ के लखे आ, चला चुप मार के। पैदल चलवाउबे? और को आवा? चला भाई। ई बतावा। का हुआ है? मोबाइल लइ लहू त लइ लहू, इही में खर्चा खराबा तू और फाने आहू है, ऊपर से मोबाइल, ऊपर से एकर खर्चा। अरे तोहर काऊ जाता, तोहर काऊ फाटता, मोबाइल हम लेहे, खर्चा हमरे मनसेधू क होता है, हमार होता है, तोहर काऊ होता है? हमार बेटवा हवे त काहे ना हमार फाटी? ज्यादा जिन जनवावा समझू, बैठे बैठे खात आऊ है, बहुत बड़ी बात है। हो, देखा ला, वही लायक बनाए है, कमाई लायक, तब कमाई तोहका देत हैं, जौन टोनका आए जात हू है। केतना कमात हन ना, हमार जियरा जानत समझू। का करबू, घर दुआर केहू चोराई ले आवे का, तोहे दे देई? ओ काऊ करे चोराई के लेके उनकरे इतना अंदर दम नान समझू, बहुत बोले चलिया, आ तू बीच में फाई फाई जिन करा। अरे भवानी, तो पंडित के आवे तो तबे टीका टाका कुल टीक टाक के मार छिरिक दियावत हो। का करे पंडित बोलाए हो देखे बदे? अरे पंडित जी कितना देर तक जोही जान ला, पंडित जी कजनी आवत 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 तो रात कइ देही। तो अकेले कैले हो, तुम्हार छनछनात हो, तोरे भरसाई बारा बाटे पानी पिए बदे। हाँ, तू तो इतना देर भूखी रहतू ना, बासी तवासी कुल जब देखा तब ठेले पड़ी रहत हो अपने पेटे में, भरसाई तोहर भरबई नाई करत। भरबई नाई करत, त का करे पूजा फाने आहू है? चुप रहा कि चाही ना करा। ए, महाराज आइ गए। पंडित जी नमस्ते। खुश रहा, खुश रहा। बैठा पंडित जी, बैठा। हाँ, बैठे तही। पंडित जी इतना लेट कस कइ देहा? अरे फोन लगउबे ना केन, डायरेक्ट घरे पहुँच गए, नहाए धोए में लेट लगबे करे। कहाँ गए हो? पंडित जी घरे ही रहे जानता हूँ, नहायन बढ़िया से पूजा उजा केन, सेंट वेंट मारेन तब आवत हन। अच्छा, हाँ। पंडित जी ई का ले बाटे? बैग आए। अच्छा, तोहरा वाला फाट गयो, अपने बिटिया के लेके आई होबा। नाहीं, हमरे मेहरारू का है। मेहरारू बैग लेके चलता, हाँ? हाँ। एक काम करा महाराज, शुरू करा। हाँ, ठीक बा। शुरू करे मतलब? पूजा शुरू करें और का? हाँ, तो यहाँ बैठा तू। हाँ, हम तो बैठबे करब। त ऐसे बैठबा? तब कैसे बैठी? अरे नतिगाड़ू, जा निक के नहाए धोए ले, कपड़ा उपड़ा अच्छे से पहिन ले, तब आओ बैठा। अच्छा, हम नहाए के कपड़ा पहन के बढ़िया से सेंट वेंट मार के तब आओ, तब पूजा सुनाया। हाँ, जा। अरे जल्दी करे, एक जगह और जाके सुनावा, ठीक बा? अरे भाई, ये सुनाए दे यार गुरुजी, तब जा अंत ही। पंडित जी। ठीक, जौन करा, जल्दी करा। हाँ, ठीक बा। हाँ, हम काऊ कहत ही? हाँ, बोला। कहत ही ना, ज्यादा जल्दबाजी जिन करा, पूजा ना रच के निक के सुनाया, अच्छे से अस्थाई होई के, तबे हमरे जौन ला कुछ फायदा वायदा होए। ठीक बा, ठीक बा, ओकर खातिर दिक्कत ना लेहु तू। हाँ, ठीक बा पंडित जी। ठीक है। हाँ, मंत्र वंत्र पढ़ा। अबे आवाज देबू हमका? आधा हमें सुनाए दे, आधा उन्हें सुनाए दे, हाँ। अरे, वो तोहार आदमी है ना? हमार आदमी है नो। तब दोनों जने साथ में सुनबत ज्यादा सही रहे। तोहार आदमी कहाँ है? पोथिया निकरबा, कैसे मुँह देखबा हमरे पतोहिया खाली? रुको। नहीं, पंडित जी के एक्सपीरियंस होए, मुझबानी रट लेही कम पंडित जी। हाँ, सही कहत हऊ। हाँ, देखे चैनिया जिन फेल कर देना, मेहररुआ मारे लागई। पंडित जी, शीशो लग चलत तू? अरे, मेहरारू के हमरे बैग आए रखे रहत, हम आपन देख लेइत पहिले एक दाईं। एक काम करा करा पंडित हो, हाँ। संखिए बजावे खातिर ना अपने मेहरारू के लिया आवा करा संगे संगे, बड़ा निक लागे। हम तो कहब ओनसी बढ़िया तू कर। सही कहा। साथे तू रहबू, तू बजाए लेबा। हाँ, ए ना तनी ज्यादा बीच में टांग लड़ावत ही। हाँ। पंडित हो। हाँ। हम शंख नाहीं, तोहई के बजाई देबई। नाहीं, हम्मे रहत बजाओ, तू शंखिए बजाओ बस। तोसे मजाक जवान हन जौन उनके ऊपर लाइन मारत या बुढ़ाई दाएं। हे, तू चुप मार के बैठी रहा, पूजा करत हो, पूजा में बैठी हो, शांति से तू बैठी रहा ना, हम बोलत है पंडित से ना। हाँ, तो ज्यादा मुस्किया मुस्किया पंडित जी जिन बतिया, समझो कि नाहीं? जैसे बकरा कटे से पहले टीका उका जात है, फिर ओका जौन है बलि दिया जात है, वही हाल हमार बा। हमार चारों ओर से पैसा खर्चा होत बा, हमार जान एकदम जियरा जरत बा, लेकिन का दिन तैयार हो गया बा, तब बैठे पूजा सुने, एकदम मूड खराब होत बा। पंडित जी, बहुत विलम्ब होता। तो काव करी, जल्दी से उनका बुलाउबू? अरे सुनता हो, सज ले हो, निकल आओ, दुल्हन की तरह 4 घंटा सजत हा ना दिकड़, उतना मेहरारू सजे में टाइम ना लगा, जितना ये सजत हा हुआँ। आइ गया, शुरू करा। आ गया? माई, एक काम कर, तू उठा। अरे तू बैठा बेटवा, हम खुदे उठ जात ही। चला, शुरू करा। इतना टाइम लगावा था सजई में? नहाए है, कपड़ा चेंज के, बढ़िया सेंट वेंट मारे तब आए है। इतना में 10 जने नहाई लेइहीं। चला ठीक है, शुरू करा। हाँ। चुप रहा। पंडित जी, अपन विधि विधान शुरू करा। गंगा जल छिड़क के पवित्र करे का चार बार। एक, दुई, तीन, चार। अब हाथ आगे बढ़ावा। मुँह जुठारा। हाथ धोवा। अगरबत्ती धरावा। अगरबत्ती धराई? हाँ। ठीक बा। धरावा, का लखत हो? अरे धरावत है, के चिल्लात है यार? धरावा। तू ना धराई पावता, तोरे हाथ गोड़ नाई बा, जर गवा बा, सुलुग गवा हाथ गोड़ तहार। कम बोला, कम बोला, सब चार मनई हैं, ज्यादा तोरे बात आवत है। हाँ, बहुत बोले चला हाँ। पंडित हो। इतना हवा। पनिया हमें ना पियाया। तू थोड़े न सुनत आऊ है। हे बूढ़ा, तू भैंस गोरू होइ गई हो का, तोहे पानी देखावई? अरे नाही, तोहे से कहन पी ले जा, पियासा है, हम सोचे हमहू के मिले। अरे तो हम सब पूजा सुनत ही, तू सुनत हो? अच्छा, अगरबत्ती जलाओ, हम ना जानत रहे पतोहू। हाँ, तो जान रहा तू हमेशा। हाँ। हमसे पूजा सुनत ही, हाँ। और तू पूजा देखे ही आई हो। हाँ, तो हाथ जोड़ के बैठी रही। हाँ। अच्छा। गाँव के मेहरारून के कुल के सहेजू नाही। हमका तू सहेजबे ना करू, हम जाई गाँव के मेहरारून के सहेजई, कह दे हो तू जाई के। बैठा है, मंतर वो पढ़बा। अरे मंत्र मन पढ़त ही हम, ठीक बा? पंडित जी, मंत्र कैसे मन में पढ़ा जात है? ए काउ है, बतावा। कहाँ काउ है? एम्मे काउ बा? मोबाइल। मोबाइल जब गाना बाजे तब आवाज करत ना? हाँ। त ई मन मंत्र पढ़िया, ठीक है? अच्छा। अच्छत ला हाथे में। कहत है पंडित जी बहुत लड़बड़ाए के बोलत हैं। ज्यादा बकवास ना करे, जौन काम का करे। ठीक बा, ठीक बा। पंडित जी, काउ करी? अच्छत हाथे में ला। अच्छा। हाँ। लिया। एक्कै जने ला। दुन्नो जने, दुन्नो जने सुनत है पत पत्नी। एक जने के मोबाइल ये निकाले? अरे उ निकाल ले। तोहार तो एक दिमाग खराब बा, मोबाइल निकाला। ठीक बा। का है मोबाइल निकाल के? टिक जाए ना। अम्मन पे ग्लास व्लास ना लगवाए। अरे बिना टिकवाए लगवाए लेबा। अच्छा टिकवा ले। हाँ। आज हम आपन मोबाइल खोल दई, मना ही नाई करता है खोले के। खोला, ज्यादा ना तू लगा, ठीक बा? मतलब पहली बार मोबाइल मिली है, तो सोचत ही कैसे खोली, कैसे खोली, खोल देत ही। अम्मा, वहाँ मोबाइल देख लेबू ना, तोहार अखिया लपलपाए लागे, तनी ध्यान से देखू ना, आन्हर होइ जाबू। देखता ही बाटी, हम ध्यान से देखत ही, तू टेंशन जिन ला। मोबाइलिया बहुत हार्ड है। हाँ, हाँ। हाँ, अबे तू ना जानतू कितना हार्ड मोबाइल है। मोबाइलिया कहाँ बा? अंदर बा। अरे मोरे मैया रे, में तो मोबाइले ना, ना खोखा बा। चुप रह, तू ध्यान से ना देखते, ठीक बा? ई तो सही में ना रे हमन। और मंगावा, और मंगावा, ऑनलाइन और मंगावा माई, 30,000 के मोबाइल मंगाए अहीन है। का करत रहू, हैं? अरे हमें का पता रहा? चुप रह, चुप। लबर लबर कुदरे न, खुशी के मारा फूले ना समात रहे, मोबाइल हुआ पाइन चकनाए के अच्छे से खोखा लेके आई हैं, वो खोखा के पूजा करते हैं पगलेंटी नहीं थे। लेकिन उ तो हमें एक बार देखाए रहन मोबाइल ना कि या देखा, यही तोहर मोबाइल पैक कर देता ही। जानबू है ये न, ओकरे चार चार ठे मने रहते हैं, ठीक बा, एक मिली पैक कर देखाए और एक मिली निकाल ले। अरे मोरे मैया रे, तब पूजा पाठ कौने काम के, केता बरे सुनत हई, हम तो पूरा लूट गया है 30,000। दक्षिणे लाओ, हम चली अगले दुआरे सुनावे पूजा, ठीक बा? अरे पंडित जी, तू कान मारे हन, नरक मचाया, देखत हमार मोबाइल है, कहती गायब होई के, तो का दक्षिणे के लगा बा। ओका कुल ना जानी, हमें दक्षिणे चाहे, चाही बस। नहीं पंडित जी, दक्षिणा हम ना दे पाऊ। चाहे बर मरे चाहे बधू, हमें दक्षिणे चाही, चाही। हाँ? महाराज जानते हैं, अब हमसे जानते हैं, पैसे फूक के आई, वैसे कम दिमाग ना काम करत बा। जा, बाद में तोहार दक्षिणा दे देब। ऐसे कैसे यार हम चला जाई? महाराज जा, बदनामी नहीं कराओ, दुआरे चार ठे मनई आवत हन, जा। संझा का आई जाब तब दे? दे देब भाई, दे देब तोहार। ठीक, जात ही है। जा महाराज जा। महाराज हरामजादी हमका कौनो ओर के ना छोड़े, कूदी रहन, फूली रहन, खुश भई रहन, मोबाइल लेहन, मोबाइल रील बनाई, वीडियो बनाई, काहे हम यूट्यूब चलाए के लखपति और करोड़पति बनब, 1-1 लाख रुपये महीने कमाब, कमा ला, बना करोड़पति। अब के सूजी के परसदवा खाए मोरे स्वामी? ए पतोहू, हम खाब, हम। तू काउ खाबू बूढ़ा, अब के चन्ना मित्रवा गढ़ई पिए मोरे बूढ़ा? आधा पंडित के दइ देवे के चाहत रहा, दक्षिणा नाहीं देत गया, कम से कम चना मिर्च तो परसदवा दे देवो तो आधा हम खाइ लेती। चुप रहे स्वामी, चल हमका दूसर आईफोन देवाई दा। आईफोन ना तोका बहिना आई हाथ देब, ठीक बा? एक हाथ मारब, हो जाबू सही। तो अब का होए? का होए? हाँ। पंडित बोलाइ लू, कहू जाब चारों ओर दर्शन कराई, फिर कहू जौन है पूरा गाँव खियाउब, नेवता देब, दाना बनवाए के बा, गेहूं पिसावे के बा। ला, सारा सपना पानी फिर गए। लेकिन हम तो गाँव पूरा चारों कोई नेवता सहेज ही आई है। हाँ, तो खियावा बोलाइ के सबके। तो काउ खियाओ? आटा रखे हो ना, गेहूं बा बने, पिसाइ खियावा, पूड़ी सब्जी। अरे, तो हम अकेले काउ कइ लेब? सारा काम अकेले करबो, हम कुछ ना करब, हम घर छोड़ के भाग जाब। घर छोड़ के जिन भागा, एक काम करा, तू मेरे साथे चला मोबाइल वाला के दुकान पे, ओका हम चलत भीषण चप्पल मारब ना दी गाड़े के। हमार मोबाइल कहाँ रख के, हमार मोबाइल खोखा देबा। अरे, हमार 23,000 रुपया पानी में चला गा, पानी में। हे तो भैया। चूतिया बना दे, कहे हम तो तोरे सामने दे रहे, अब तू रास्ता में गिराए होबू। हे, रास्ता में कैसे गिराई दे? तू सबे ई डिसाइड कर जा, काउ करे बा, काउ ना, हम जात हइये कल एक प्रसाद खाए। जा खा, तोका खाए न खाए पड़ी रे, जा, जा खा। हटा, हमें जाए दे। अरे पूरा प्रसाद हो जिन जुट करबे, भगवान के सत्यनारायण भगवान के चढ़े बूढ़ा। खुश भैया, ला, का करबू अब? ला, चला जल्दी। कहाँ जाबू? अरे, ओकरे दुकाने चला ना दी गाड़े के। देखा, तू अपन ले हो, तू जाना अकेले जा, हम ना जाब अब। ना, ये तू चला हमरे साथ, हम अकेले ना जाब। हम ना जाब भाई, तू जा। ना जाबा? खुश भई रहो ना, खुश हो। अरे, तो लेकिन हमें का पता, हम तो जानते में मोबाइल भरा बा। कहा थे ना, कौनो काम करा, अच्छे से जांच परख ले, देख ले, तब खुश हो, ठीक बा? बिना जाने समझे कौनो चीज खुशी ना मनावे के चाही। खुश भई रहो, फोन ले, फोन ले, वीडियो बनाओ, वीडियो बनाओ, ला बनाओ वीडियो। ज्यादा जिन बिरावा, ओभर बिरावा, तब है ना, इस मोबाइल खींच खींच मारब। एक काम करे, लाओ ता। हाँ। चल, बनाओ ते वीडियो, तू नाचा। भगवती का मजा लेता हमार तू। बनाओ, नाचा, नाचा, नाचा। अब हम पीठवा से मार देब ना, मुड़िया फाड़ जाए। रिस जिन लगो, ऐसे मेरे रिस लगी बा। एक काम करा, चल दर्शनों के आई। हाँ, चली भी जथुआ के आई दर्शन। हाँ, चला, चला। हाँ, चला। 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 मोबाइल तो ना मिली, दर्शन करे जाबू। ना दे गाड़ दर्शन करे ना जाब, जल्दी चला मोबाइल वाले दुकान पे। चला। आवा जल्दी। चलो। चुप रहा, का बोला, कचुआवत हूँ? हमार मोबाइल, हम सोचे रहे मोबाइल आए, खूब नीक नीक इंस्टाग्राम पे वीडियो बनाउब, छोट छोट घंघरी पहिन के वायरल होइ जाबे दुइये दिन में, लेकिन हमरे नसीब में मोबाइल ही ना आए रही। हाँ, तो अब चुप रहा, ठीक, चाहे रोवा चाहे गावा, हमसे मतलब नहीं ना, मोबाइल तोका अब ना देवाउब हम। नहीं, हम आज मोबाइल लइके आउब त लइके आउब, चाहे जौन होइ जाए। हम पैसा ना देब, तुझे मोबाइल चाहे जैसे ला। पैसा भले ना दा, चाहे ओका चुम्मा देक पड़े, लेकिन आज हम मोबाइल लइके आउब। हाँ, का चुम्मा देके मोबाइल लेबू? हम चुम्मा देब, चाहे ओकरे साथे सोवे के पड़े, चाहे जौन करे के पड़े, लेकिन मोबाइल लइके आउब। एक काम कर, जा, बियाह कर ले, जा। हाँ, ठीक है, बियाह कर ले, जा। ए, हरामजादी, बदतमीज, बियाह करबू ओसे? हाँ, बियाह करब, मोबाइल जे हमका दे, हम ओसे बियाह कइ लेब। तोका मोबाइल के चस्का एस दाबे बा, बियाह कर लेबू, पप्पी दे देबू, साथे सो जाबू। सहूर नाहीं ना, बेशरम एकदम, फूहड़। अरे, हमका रील बनाए के वायरल होए का, तू ना समझता। वायरल होए का, रील बनावे का है? भर जाता ढूढ़ी मोर पसीना से राजा, उस पे बनाई कि हमका वायरल होए। रोवत हऊ, हंसत हऊ, हम समझे न पावत है। हम रोवत है, जल्दी चला। आवा। जल्दी।